नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन में आप सबहिन के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत हैं अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि जल्द नियंत्रित करें तेल और खाद के दाम। सपा अध्यक्ष अखिलेश यादव कहिन कि भाजपा सरकार के विरोधी हैं किसान और मजदूर। बलरामपुर जिला में सामूहिक विवाह योजना के तहत गरीब बेटियन के हाथ पीला करावा गवा। पैरालंपिक के विजेतन का जल्द सम्मानित करिहैं योगी सरकार। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ स्टेडियम से ही 20 कोविड एक्सप्रेस का हरी झंडी दिखाई के रवाना किहिन। गोंडा में डेंगू के 43 नवा मरीज और एक चिकनगुनिया के भी नवा मरीज मिलिस। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि संझा 6 बजे से सवेरे 7 बजे तक नाय कटे के चाहिए बिजली। प्रदेश भर में बहुत हर्षोल्लास के साथ में मनावा गवा नवरात्रि के पर्व। अब समाचार विस्तार से। सरसों के तेल और वनस्पति घी के दाम में आए अचानक तेजी से सरकार चिंतित है और सतर्क है। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ निर्देश दीन कि जमाखोरन के खिलाफ सख्त कार्रवाई होए। समाजवादी पार्टी के अध्यक्ष और पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव यूपी सरकार योगी आदित्यनाथ पर तीखा हमला बोलिन। कहिन कि योगी सरकार प्रदेश के नाव बदले के अलावा विकास के यक्को काम नाय किहिसी। योगी सरकार उनके लोगन के कारनामा लोग लखीमपुर खीरी मा देख चुके हैं, जहां किसानन का जिंदा गाड़ी से कुचल दीन गवा। ये लोग ऐसे संविधान का भी कुचल दे हैं। बलरामपुर जिला मा मुख्यमंत्री सामूहिक विवाह योजना के तहत जिला भर मा गरीब बेटियन के हाथ पीला करावा गवा। नवरात्रि के दूसरे दिन शुक्रवार का 225 जोड़न के एक साथ मा सामूहिक विवाह करावा गवा। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहिन कि पैरालंपिक विजेतन खिलाड़ियन का जल्द सम्मानित करबे और धनराशि भी अच्छा प्रदान करबे। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ स्टेडियम से ही 20 कोविड एक्सप्रेस का हरी झंडी दिखाई के रवाना किहिन। ई वैन घर घर जाए के कोविड वैक्सीन लगाई। गोंडा में मच्छर जनित बीमारियां का प्रकोप बढ़ते जात है। चिकनगुनिया से बीमार बच्चन का जिला अस्पताल में भर्ती करावा गवा है। यह के अतिरिक्त पांच अन्य मरीजन का जिला अस्पताल में भर्ती करावा गवा है। जिला भर में डेंगू से 43 मरीज हो चुके हैं। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कोयला के किल्लत से व्याप्त बिजली संकट के बीच गांव से लइके शहर तक संझा 6 बजे से सवेरे 7 बजे तक बिजली आपूर्ति करे के निर्देश दिहिन। कहिन कि प्रदेशवासी बहुत हर्षोल्लास के साथ मा मनावत हैं नवरात्रि के पर्व। जगह जगह पर रामलीला और आदि के आयोजन कीन गवा है। यही के नाते संझा 6 बजे से सवेरे 7 बजे तक रात में लगातार बिजली आपूर्ति सुनिश्चित कीन गवा है। प्रदेश भर में बहुत हर्ष उल्लास के साथ में मनावा गवा नवरात्रि के पर्व। नवरात्रि के नवे दिन पा मंदिरन में श्रद्धालुअन के रहा भीड़ और नवरात्रि के नवे दिन पा माता रानी का बहुत हर्ष उल्लास के साथ में अंतिम विदाई कीन गवा। यही के साथ में साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ है, जय श्री राम।